मास्टर भाई, आपके बिटिया तो पूरे मोहल्ला में टाप किहिस है। चलो मिठाई उठाई बाद में खवाओ, चलो। सही केहेउ गड़बड़। तब्बे तो आज हमरे बिटिया कुल किचनवा में से निकलत नाइन, हम तो जनते ना रहिन कि आज रिजल्ट निकलबे है, नाई तो हम तो और मस्त व्यवस्था करी। तब चलो रामलौट मास्टर, कुछ ना कुछ तो खोइबे करबो आज तू। चलो आज हम छेना बिना खाए मानब नाई। अरे गड़बड़, रसगुल्लवा तो कुल हमरे बिटिया आज सुबह में बनाए रहिन, लेकिन का बताई, वहीं धई देहिन, चली गई सब जने, पता नहीं कहाँ। रसगुल्लवा आए कुकरा खाए लीस, एक्को ना छोड़िस कि केहू आए जाए पानी वानी दे दी। हम तो सोचे रहन कि पूरे मोहल्ले में बंटवाई, लेकिन का बताई। झूठ ना बोलो मास्टर, मास्टर होई के झूठ ना बोला करो यार, ई नाई नीक लागत। चलो ना हो तो हम खवाई यार, लेकिन झूठ बोल दे तो हमें बराबर नाई नीक लागत यार। राम जाने गड़बड़, अगर यस बात हो तो चलो तुम्हें मिठाई खवाई, चाहे चुल्लू हलवा हियाँ खाओ, चाहे पुल्लू हलवा हियाँ खाओ, तुम हमें यस तस समझे हो। चलो जय रुपया लागी तय रुपया खर्च करब, चलो चाहे छेना खाओ चाहे बर्फी। जाओ मास्टर साहब, यस बात करत बाटो, जैसे हम जनते नाई बाटी दोनों जने के हाल, किस उन्हें सब मिठाई बनावत थे, किस का करत थे, बैठे लायक तिनको भर हाय नाई होटल पर दोनों जने के, और तू उनके यहाँ मिठाई हमें खाए कहत हो। रहा दो भैया, हम इसमें मिठाई खाबे नाई करब। नमस्ते चाचा जी। नमस्ते बच्ची, नमस्ते। आओ, ये देखो तोरे पापा का, कब्बे ना मिठाई से लेके बहस करत बाटे। कहित बाटे कि मिठाई खवा दियो, तो जौने दो हलवाई के नाव लिहिन कि जकरे यहाँ केहू खात ना हुए, और तुहीं एक पूरे गाँव में तुहीं एक ठो टापर निकरी हुए। चाचा, मिठैया तो हम बनाए हैं ढेर कुल से बराबर, लेकिन का बताई, कुकुरा कुल कुल खाए लीस। आपसे कहते हम तुरंते मिठाई बनाने से सुने रिजल्टवा आई हमारे। पापा, सब कब्बे ना इस गाल में मिठाई ले आओ, खवाए दो हमें। हमारे पास रुपया ना है, 500 रुपया दे दो, मिठाई ले बना ली हम फिर से। ले आओ, पैसवा ले जाओ। लाओ पैसा। नहीं दी पैसा वैसा, तुम सब इनके बाती बाती में आई जाती हो। नहीं दी, जाओ, भागो। रामलाल मास्टर, मिठाइया मंगाए रहो, अब्बे हम 5 मिनट में आई थे जौन है, बिना मिठाई खाए आज हम जाब नाई, लेकिन आई तो हम 5 मिनट ज्यादा ज्यादा लागी। आज झूठे डारत बाटे हो का? अब गलती से खा लीस तो खा लीस, अब लड़की हुए इतना खुशी बात बाय, लाए पूरे, अब कंजूसी ना करो, दई दियो, लड़के हुए ले आवे बनाए डारे। नहीं यार, हम पैसा ऐसा नहीं देब, ना है हमरे लगे। तुम्हें दिए हुए पैसा वैसा तो दे दियो, हम नहीं देबो। वह कहावत कहा है, सरकार बदला तो बदला, विचार ना बदला तो कौन फायदा। वह तार के लड़की इतना नंबर आए के तार विचार वह रही के घटिए वाला, तो कवन फायदा तो है इतना ज्ञानी भय और काव भय, काव कहे तुम्हें। बिना मतलब के तो बोलो ना, हमें जानी था हमें काव करे का। राय दो, झगड़ा ना करो, हम मिठाई नहीं बनाए, राय दो। जे कही है, कह दो, मेरे दादा कहने नहीं बनाओगे, नहीं खवाओगे। अरे ठीक है, अच्छा जाओ, गुस्सा उस्सा ना करो, जाओ अपने मम्मी से ले लियो और जाओ मिठाई ले आओ। तू सब तो देखत वखत तो ही ना है, वहीं वैसे छोड़ के चली गई, कुकुर खाए ली इसे। ठीक है, अब हम जाई से काम करे, जाओ मिठाई ले आओ और पूरे मोहल्ले में बंटवाए रही हूँ, ठीक है? रुपया उपया कम पड़ी अपने मम्मी से ले ली हूँ, जाई से काम करे। हाँ, हम ना जाए कुछ, हमें दाम चाहिए। हाँ, तो सब ना जाए तो हम कितना मेहनत करके लेके आए हैं, सब मिठाई मांगत है हमसे, हमारे पास बा नहीं दाम, दियो हम लेके आई थे। खाई से गलती से हमरे खाई से, तो सुके नहीं गलती से खाई से। ना रो बच्ची, अरे चली जा, वहीं पेटिया में धरे बाटे, हम जाते हैं तेरे पापा का। कैसे बाटी? हम धरे बाटी से 500 रुपया ले जाते हैं, जौन मन कहे तौन ते ले आओ। और हम जाए थे कितना मेहनत से, भले से हम ना पढ़े बाटी, हम जाने थे कितना मेहनत का होते मान, और जाते ले आओ, हम बाटी, और जौन कहिए तो हम समझ लिए, अब जाओ तू। ठीक है, हम जाइत बाटे। भैया, मेरे बाप से रिक्वेस्ट बा, लेकिन लड़कन के दिल ना दुखावे चाहिए। लड़के बड़ा मेहनत से नंबर लावत थे, चाहे 1 नंबर लावे, चाहे 100 नंबर लावे, जितना लावे उतने में खुश रहे के चाहिए। अब वो क्यों ना चाहत कि हम कम नंबर लाए, लेकिन का अगर मास्टर की गलती, कुछ अपन गलती, लेकिन जब लड़के एकदम जीरो लावे तब कुछ कहे लगे। लड़के अगर टॉपर हुए तो उन्हें मिठाई ना बांटो तो आपन गलती हो जात है।